मने हो देखो, अबहीं सोवत हो तू? हम तो जानी अम्मा, हमरे नैहरवा दे आए हो तू। लागत है तोहार करनी बिगड़बे बा अब्बे। ये हुए कचुआए बा, सोवे नहीं दियत बा। जेका देखे तोहार देहिया कांपत है थर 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 थर, वही हुई हम। तनी अखिया खोल के नहीं देखो तो। अरे का बताई तू हू? अरे अमवा तोरे तोरे देहिया भर पिराए लाग रही, मारा वल्ली के सोवत रहन। और सुबह ना तोरे नैहरवा दे आए, काहे कचुआए बाटियो? जाओ चुपाई मार के सो। मने तोसे दोपहर में कहित बा कि दे आओ, और तोरे समझ में नहीं आवत है, और समझ में काहे आवे? लाते के भूत बाटे तो मनते नहीं। अब जब तक तू दो चार बेलना पाए नहीं जाबो, तब तक काहे समझ में आई? अब रुक जाओ, तुम्हें देन देई हम। वीडियो देखत रहो, रुक जाओ, हम बेलना लाइत बा। ये ने वल्ला रहे दो आराम से। अब जब पड़ी तब समझ में आई। जौने लाओ, तौने इनके नैहरे पहिले पठाओ। बहुत होशियार बाटिन, अब की लई न जाबे को, ये करे करकच। हे सुखे काका, हे सुखे काका, अरे जल्दी आवे, हमरे डर लागत बा, एकरे भूत उत लपटे आई है का? डेरा तो हमरे लागत बा, हरदिया लाए हो 1 किलो कि नाई? तनी इंतजाम उंतजाम कइ लियो, अब कामे आई कुछ देर बाद। कल्लू कहाँ रहि गए मने? सुखे काका, उहे मुड़वरिया धरा बा अमवा। और काम करो तू, अगर वो धीरे धीरे, अगर वो जागियो गए गलती से, तो तोहरे ऊपर सकइहैं नाई। और हम्मे तो नया आदमी जान के मारियो सकत है, तू बूढ़ पुरनिया हो, तोहरे ऊपर तनिको नहीं सकइहैं। तनी धीरे धीरे अगरो तो अगवा का। जब से ई आमे के प्लान बनाई, तब से सुखेन काका कुल जगह अगवा रहा है। तोहरे सब का करे पैदा भय हो? और जे ई दिमकवा लगाए रहे, खूब एक जने चतुर बाटे, उनका नाम जानो कल्लू बा, वो कहाँ रही है? सुखे काका, हम्मे ऐसन काहे लागत है कि हमरे दू जने के साथे आज फिर धोखा होई गए? और लागत है धोखा तो होइन गए बाय, अब ऐसन जगह आई गए हो कि अब लागत है यहाँ कुछ गड़बड़े बाय भैया। रात भर इतना मेहनत कीन गए है, और एक काम करो, कौनो मेर व्यवस्था बनाओ, ओका जल्दी जल्दी का निपटाए लियो और कल्लू क दिन नहीं जाई अब। सुखे काका, चलो बोरवा में भरो अमवा तो, और हम इनके मुड़वरिया खड़ा हो जाई, और जैसे ये जागे, तैसे हम तुरंत भाग लेई यहीं से। वाह, वाह, वाह भाई, वाह, बहुत बढ़िया प्लान है मानिकपुरी। तोरे सबका तो अब हम आज जान लो, तोरे सब हमरे लिए बहुत बड़ा एक, एकदम जान लो, पूरा अंतर्यामी हो चुका हो। इतना बढ़िया बढ़िया प्लान बनावत हो कि अब काव बताई। बादाम तोरे सब खाए थोड़ी ना बाट्यो, वहीं पैदा भय रहे हो, तब्बे इतना अकिल बाय तोरे सबके। नाही काका, हम एका थोड़ी ना कहित बाय। अरे हमार कहे के मतलब दूसर रहा। चलो एका कुल बात छोड़ो और बरवा लाओ, दोनों जने चली साथ में भरा जाए। बोरवा हम नाई लिहे बाटी, बोरवा कल्लुआ लिहे बाय, वोसे मांगो, उ हइया नाई बा, मंगबो काओ? कल्लू के पलाने में कब्बो सफलता मिला है कि आजे ही मिली? आजो अब देखो का हुआ था हमरे दू जने के साथे, फिर भाई गोबर गणेश एकदम। अब जब ये कहूँ जाग गए ना, तो हमरे दू जने अब जान लो चले फिरे लायक नाई रह जाब। तोहरे समझ में आवत बा काव करा जाए? समझ में नाई आवत बा, समझ में आई गए, अब हम भागित हैं यहीं से। अरे हे, हे, जात हो, और जात हो पल्लो बंद किहे दियत बाट्यो, ई का हो बझाए दिहो मने हम्मे? अरे दादा हो, एनहन कुल हरदम हमही फंसाए दियत हैं। अब ये कहूँ जाग गए अब, तो अब हम कूट जाब, और कूट जाए वाला पार्ट।